जब तोहरे घरे जाब, तब चंग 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 होई। हाँ, तोहरे मारे लगे। चलिए, तैयार हो गए हैं, एक आध शॉर्ट वीडियो रील बना लिए, फिर बाद फिर चली ना, फिर काम करब। अच्छा लगा साड़ी कि ना हो? भौजी। हाँ भैया। हाँ बाटू, देखा। का बोला? अरे काम रहा के। बैठा, जौन काम बा, बैठे, बताओ तू। अरे का बताई, घरवा के बिना बताए कौनो जब काम होई लगत है ना, तब सरदर्दी होत है। बतावा, का सरदर्द होत है? अरे, कम से कम झाड़ू उड़ू मार दे घरा में। हाँ। दुअरवा उअरवा बटोर दे। हाँ, आज अउबे हैं देखुआर। अच्छा, बिया पड़े का? अब अचानक में फोन ही करे ना, अब हमें थोड़ी पता रहा। चला ठीक बा, जब बिया पड़ जाए तब जाना। हाँ, ऐसे झाड़ू उड़ू मार दू, दुआरवा बटोर दू, चल सामान वामान ले आई। जा ले आवा, छेना ले आवो, बर्फी। छेना अउ बर्फी, जब सार रे आवत हन, छेना बर्फी खाई। चला रखे हैं, अम्मा खड़ी हो, खड़ी दे दे पानी पी। बस, बस, ऐसे निकाले, ऐसे चाट के ऐसे चला जाए। चला ठीक है, तब झाड़ू उड़ू मार दू, ठीक? जा ठीक, हम मारते झाड़ू। ठीक बा, तब से हम देखे आई कहाँ तक पहुँचा है ना। हाँ, जा, जा। हाँ, नहीं, वहाँ आई जाई तो बड़ी परेशानी बा है। बड़ी मेहरी खुशी बने, आवे दे, जुल्फियो पर न लतिवाए तो है कहीं। चाय झाड़ू लगा दे, नहीं जाए अपनी माता भी बता दे, दे, दे। आवे। ए म्याले। ए, आवे। ए म्याले। अरे बाऊ, कहाँ जाती हा तू? अरे बाप रे बाप। टोक दू। अरे सुबेरे सुबेरे बड़ा जल्दी जल्दी टंगिया बढ़ावत या हो, का तो बात का है? करी, अभी 11 नंबर बसिए, ऐसन में गियर लग गवा तब सीधा मार्केटे रुकत है। हाँ? हाँ। तो कहाँ जाती हा तू? अरे भौजी आवत हैं देखुहार। तोहार बियाह होए का? अब हमें का पता, हमें देखे आवत हैं कि भौजी के। कौने भौजी के? अरे तो भौजी देखुआर आई हैं, तोहरे आई हैं। हम का जानी देखुआर के का कहत हैं, हम तो खाली यही सुना है कि देखुआर भर आवत हैं। अच्छा, तो कहाँ जात रहा? हम जात रहे मार्केट। का लियावे भैया? जात रहे, जाई कुछ मिठाई उठाई ले आई। हाँ। जो बहू जो, जो लेके आओ। तो अब टोकू ओकू ना पीछे से। हाँ। नहीं, गाड़ू नहीं दिया। इतनी अच्छी हम मेहरारू, अब हमें कहा था टोकू टाकू जिन, हम टोना लगउ तोहें देखात है, तोहार बियाह कैंसिल ही होए जा। पता नहीं कितना निमिया पाती गिरावत है, हमरे दुआर में गिरावत, हमें कहाँ गिरावत तो हम जाके भटक जाते हैं, ना बटोरे के पड़ते, करिहा पिराला। अरे हे बहिनी हे। का हो, कहे चढ़िया तू करा? अरे कुछ बात सुने हो? का? अरे तोहरे मझिलका देवरवा बियाह हुआ परे का? ए परे ना त का तोहरे रही का? आई हो दौड़िया से लसाऊ लेके तो बताए से सुनी आऊ है। ऐसे कैसे बोलत हऊ बहिनी, हमरे का रही? का ताकत है, चारों कान लगा सुने तो हाँ कहीं किया, तू कहीं किया होता। अरे, का बतावा? अरे तो रान पड़ोसी रहे, सुन लिए कौन से गलत कह दिए। ऐसन बोलत यहू जना मालूम देता तोहार दुश्मन है। बात बिगाड़ू जिन मैं दे रही है, नहीं झड़िए देखत हो ना, घवाइन देबे, जा नटई में डाल के से घंघोर देबे। तो नटैया हमार फंसी थोड़न बा घंघोर देबू। देख ले तो हऊ कि हम जितना ऐठन में बाऊ समझो। काहे कि ना ऐठन देवर हम आए, हम एक दिन ही नीचे वहीं आऊबो उतर के। कुछ नहीं आए, हमार देवर हीरा है। अबे हीरा हऊ देवर, अबे बियाह नाई बा, 12 साल से हेरत आई, अबे हीरा है, हीरा है, तेकर का मतलब है? पहाड़े चढ़ जाऊ, घमंड हो जाऊ तोरे। बाबू का? अरे जा तू। काम कर। तोरे देवरनी ही, हमार देवरनी थोड़ी दे। हम ओके बहिन बना के रखा, तू हमें बहिन बना के रखे। झगड़ा थोड़ी ना हमारे घर में। इतनी बड़ी हवेली बनी बाटे और गौरी थोड़ी ना जब घर में अपने। जानू, चला। जात है। ना जाबू तो ही झड़िए खमा सी देवी। हे? कुछ कहू का? नाहीं जा, का कहे? जवन बोले के रहे, सामने से बोला करा, पीछे से जिन बोलू, नहीं बड़ा महंगा पड़े तोका। तोरे से मना नहीं, पछवा से बोले सही रहत है, नहीं तो अगवा ज्यादा कान उटेर लेत। चली बहनी, वहाँ उतार झड़ खाई के बहनी, मेहमान आवत हैं हमरे ये। फोटो साफ साफ कर देते। हमरे देवरे बियाह पर एक लहंगा ले, खूब अच्छा लहंगा ले, पहर के खूब झमकाऊ, पतली कमर बटे, लस लस लचकाऊ। चल। बहिनी, खटियो कुर्सियो निसार दे, गद्दा बिछा दे और कुर्सी टेबल लगाइ दे पूरा। हेलो। हाँ, का भाई यार, अभी तक आया नहीं? ना हुआ का, कैंसिल हुई का? अच्छा, चला ठीक बा, ठीक बा। जे केउ बताए होए, गलते बताए हो, चाहे जौन तू सब समझे, उससे कोनो लेना देना नहीं है। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। जाए दे भाई, चला तेल लगावे वाला काम नहीं करते। ठीक बा, रखा। भौजी हो। हाँ बच्ची। अरे, ई तो कैंसिल होइ गयो हो। का भवा? सरवा पता नहीं कि यार बहकाए गए। अरे बाप रे, बतावा, 12 साल के झूठ बोल बोल तोहार बियाह बर्बाद में कमन कैंसिल करवाई दिहेस। का बताई? बतावा। कोनो सरे हमें लगा तो हरई आए न, रोडिया उडिया पे उहे कोनो दुकाने उकाने पे रुका होइहीं। हाँ, उन्हें कोनो से पूछे ताछे हुए, आजकल जानत हऊ नया नियम लागू होइ गयो बा कि लड़के के देखे से पहले पटीदारन से पूछत है। हाँ भैया। तब? तोसे के मिला रहा रास्ता में? हमसे केहू नहीं मिला, एक जाते रहे तब एक जनी मिल गई और लगिन टोकाई। हाँ, आए रहनी हरो का? अरे आए रहन भैया आए रहन। हम बोले, मैं डांट के भगाए दे, मैं तो भर गए रास्ता में बिगाड़ दिया। सही, होइ सकत हो। सही, सही कहू है तू। अब तू लेकिन बात काहे के? सही बोला। अरे हम का करी? हम तो तुरात है का बुआ? तबे तो अभी आवो कटत, जा तो हम रड़ुआ रहबा। अरे का बताई? देख। तोहार बताओ, आए कि उन्हें दुआर में दुआर बटोर दे, पूछा, पूरा जात अरे, ई कहा सबका चेहरवा ही गोर बा है, दिलवा करियर रहत, लेकिन हमार दिलवा गोर बा, चेहरवा गोर बा। ए, दिलो डामल डाला, उसी बात ना बे, लेकिन बियाह कर दी के तोहरा का कह बतावा? तब जाए, जब नसीब में नहीं लिखा बा, त का करी? तब रड़ुए रहबा तू? अरे भौजी, रड़ुआ कैसे रहा? देखब कतौ नहाए ले धीरे से। हाँ, जा देख, बहुत तो है लड़की मिली हो, टेंशन मत ला। चला, करा उठे त अभी हवा। अरे, ऐसन न भौजी, 36 जने आई और 36 जने चला जाई। चला, ठीक। हाँ। तोरे ही एटीट्यूड का भी हो बिल्टा है। चला, चला, ठीक बा। लेकिन माई के लियावे के रहे ना, तो खुदे ले आए, हमें ढूंढे की जरूरत है ना। चला, ठीक। हाँ। भौजी हो। हाँ। चला, हम आवत है। चला, ठीक बा, आवन जाते झाड़ू लगा। हाँ, ठीक बा, चला। अरे यार, मुसरवा का भवा? अरे, आवत है, नहियाए देत है, लगत है मिल गई रहन का? हमें लगत है। का भवा? आइए भौजी। हाँ बच्ची। बैठा, अब यही का बताई, देखत है एकदम हमार मूड पिराए लगा, सोचत सोचत सरवा। सोचा जिन, जाए दे, अपन घर दुआर तो बनेबे, बियाह शादी अच्छे से अच्छे हो। अरे घरा दुअरवा तो बनाई बा, घरा दुअरवा में कौन, घरा दुअरवा में लांग लपेट ना आई बा। हाँ। टेंशन मत ले, बियाह तोहार बहुत अच्छा होए, बहुत अच्छी लड़की मिले। और तू टेंशन मत ले, हर अच्छी की बहुत नगद तू ए भैया, सुनत रहे तोहार बियाह कैंसिल हो गयो। ए बाबूजी। ए, फिर आई गई। इन तो हमसे मिली रही का? बताए रहे तुम। आई सरका बैठी हो। बैठा भाई, बैठा जा। चुप होकर ना बैठा। ए, बैठी। बैठा ना भाग, हम चल का बताओ थे सुनो पहले। तो नहीं है, बीच में बैठा हुआ। चला हो, ये कहती बैठा। बैठा, दुनू मिला लपिए तो। हाँ, बस आज बकरा क अम्मा कब तक खैर मनाई, आज हलाल हो भाई करी। का हो? बड़ा खुश है भाई, का ये पड़ा तार बियाह? अरे हम बहुत टेंशन में रहे यार। काहे? सही। का बा? तू टोक दू। तार बियाह होई के? मिठाइया ना मिला सरवा। और आवत आवत लौटे तो सरवा फोन कौनो कहा था ना, अरे यार, रहाई दे, कैंसिल करे। अब मिठाई ना बनी रही, ना मिली, तो ऐसे जिन का हमरे ऊपर कलंकित बनवत है, तू टोक दू तो मिठाई ना मिली। इतना हम पता थोड़ी नहीं है। अरे तो आप तो है भर ना कर गया, तो आज बनवा कर गया बा। बतावा, कैसन बहन तू टोकू, हमरे देवरे बियाह कट गया बा, और हमारे देवरे बियाह, हम झाड़ू इतना मेहनत लगा, हर चीज तैयार करे, तो कैसन है वो, हाँ? रान पड़ोस समझ के आरी बगले चली आई थे, एकर का मतलब बा? जौने मन तौने अंजाम तू सब लगावत रहबा। अरे तोहरे से एक मुँहे थू बाटे, थू। तोहरे दुआरे आई है। जा, चला। अरे हट जा तू। बियाह कट के तो छोड़ा, मरता नहीं हो नहीं। माता खमल एकर घर बियाह हवई होए का भाई? ऐसा ही न होए। तो हम सोच गलत रहे, कब बियाह होए। इनकर बहिन पहिले से लाइन मारता। बतावा, ला सुना, तोहार बहिन में तेरे हमार बहिन का पर फुकई ना, लाइन मारे के बातें छोड़ दा। आया हाँ। उता हमार सबके चोरी चुप्पा चलता। ना, रोक के नहीं पकड़ा। हाँ, जौन तू देखे रहो, इतने टार्चवा जलाए रहे ने, उनका बहिने आए रहे मिले। बतावा ला, अब पूरा हमार का कहिए था, वो था तोरी ना सब्जी, हम कहाँ से खरीदे, बतावा? तू ही तो बहिन नाई हो, तो वहीं कुल करवते ही हो। अरे हम कहा यहीं डड़वे बैठत खाते नहीं, और उहर ये चले। बात सुन लिया। हाँ। आज के बाद दू जनी के बीच में हमरे बहिनी के बारे में चाहे जौन बोल दिया, अगर तिसरवा दाई बोला, हाँ, तब? ये जुल्फी पकड़म ना। हाँ। अरे मारे लगे, अरे मारे लगे। कहाँ पीट के गड्ढा में डाल देबे। जौन खम्हाए से बाऊ न माई, तोहरो पता चल जाए, ज्यादा अगर हमसे देखावे कोशिश मत करा। हमें पूरा गाँव जानत है पूजवा कैसन बा। चला, जा, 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 हाँ, जा, जा, जा। यह ना जान तू, हमार हाँ, जा, अब का ऊपर नदी के आड़ू हमरे के यहाँ भौजी चाय दे दे। हमसे आवा लड़ा, हाँ? जब तू रहबू घरे तब ना आऊ। हाँ, हाँ। नाही हमार भतार रहे तब आऊ। नाही, जब तोहार छोटकी बहनिया रही तब आऊ। देखा, अपन लिपस्टिक चटका आया हमरे बहनी के लगे, आया हमरे। हाँ, छोटकी बहनिया ने, हाँ। जब इनके छोटकी बहनिया घरे रहे ने, तब जाबे। जाया नदी के आड़ू, तब जाबे। और का? अपन शकल देखे, हाँ, हमरे बहनिया लाए बाया। शकल का? यही शकल तो फिदा भई है, उन्हें ना समझा पाओ तो कैसन है नु? हाँ। चुप रहा, आज बाद हमरे बहनी बारे में कहा जिन, समझ लिया, उल्टे चप्पल पड़े, लाल कर दे। उ हमार देन हवे जो तोहार बहिन इतना शोरूम सजाए रहती है। अरे राम रे। हाँ। तोहार बहिन है का लिखवाइन टैटू में? टैटू में लिखवाइन ना, जिसके आड़ू हमरे बहिन से पास दिल बा, हमार बहिन प्यार करे, शादी करे चाहता, तब का जाके दूसरे देखुआरी, दूसरे मन से दुख पीछे मेहरारू लड़की कुल देख देख पटा। अरे लेकिन हम ई सोचत है, इही बदे बियाहवा नाई करत है, काहे जानत हू? जब तोहरे घरे जाब, तब चंग, चंग, चंग होई लागे। चिमटा ला के छुआई ना। आ छुआई देबू तो हम भागब अपने घरे। हाँ, तो भाग गया ना, बिगाड़ू, आज के बाद हमारे बहनी दुआरे जी ना, नहीं खपच खपच मारा तहार। चलते रहो, चमकते रहो, चलते रहो, चमकते रहो, रुके तो फिर भटकते रहो। जा। हाँ, जाओ। हजार तोहरे बहिनी से हजार नगद ले अपने देवर में डाल, समझू? अरे जाए तू, अरे जाए, अरे जाए तू भौजी। वैसे उनका बहिनिया बटबे की खंजड़ही ऐसे। खंजड़ही ऐसे ना बा। पहले रही, अब तो मार पैसा खर्चा करवाए बा है। चूस ले पैसवा। पैसवा चूस ले, लेकिन का बताई? तब तोहार गलो अंदर हो लिया। तब देखन ना आए हो। चला बहन, जा दे, जा। चला, जा, जाए दे। जाए दे। अब भैया देखा का होत है। अब मैं नहीं पड़ोसिन के संग हे लहाऊ कुछ के जान काम बनिन जाए। चलते लहावे। समय होइन गयो भैया, संझा होई वाला बा है। देखी कौने दुनिया में है भैया। अरे।